लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चल तही देखित का करत हन, इनकर सरऊ का आदत सुधरत ना है बे। हे, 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 सुना हो, ई का करता है? तू राजू मनई है, पैजामा जब देखा तब मेड़वई काटत है। देखा इतना तेज घाम भा बाटइ और गर्मी बहुत तेज बाटइ, समझा? चला जा, ऐसे फालतू बात जिन करा हमसे। का फालतू करत है राजू? देखा ता काटत काटत एक लाठा हमरे में हाल ये है भाई, कितना काटबे? सरऊ में चला जा ना, उठाए के पटकब ना, भाई तोहार कचिए बहरी आई जाए, समझे? पटकबे उठा के? हाँ। ज्यादा मुंह खराब कर। मनबा ना। ऊपर से। रुक, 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 बताई, रुक, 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 बताई, रुक, रुक, हम प्रधान लगे फोन करते, रुक। लगाओ प्रधान, देखी। हाँ, ई खड़ा प्रधान लगे। आज हम प्रधानो फजियत कर देब। बुलाओ प्रधान के। रुका रहा। आवे देखी प्रधानो के। ससुरो भाई, यह हल्ला करे। हेलो, प्रधान, कहाँ बाटा हो? नाहीं, अबे कतौ जिन जा। पहले तू चला आवा हमरे यहाँ तो, एक हमार फैसला कर भैया। हाँ, हमरे घर कोई पछोरी आवा भाई, खेतो हम तो। आवा। आवा धान प्रधान भा, बताई सरऊ तो हम। आवा दे। आई हम मार करे। देखी, ये का खेतवा में इमरजेंसी में बुलाए हैं। आवे सरऊ भाई, प्रधान बताई थे, आवे जाए। आवते न प्रधान के हमका डर परी का? एक छोड़ा है का? आवे तो प्रधान को करे बाद फरुए चले अब। आवे देखी कौन फैसला करत हन। का हो काका, का बुलाया? देखा था भैया, हमका उठाए के पटक दे भैया ही। कहो का करे, इनका पटक दिए राजू पुरनिये के। प्रधान भैया देखा, ए जवन बा मेड़ काटत काटत एक लाठा हमरे में हाल यहाँ, लेकिन अब आदत इनकर सुधरत ना आइबे। कहो काका, देखी तो। हाँ, देख ले। कहो राजू काका, तू बुढ़वाए जहाँ का ई करता है? चाँप के राजू ओकर मेड़वा काट डारता है। अब केतना तीन हाथ ओकरे में गा है तू कम से कम। देखा प्रधान, जवन फैसला किया सोची समझ किया भाई। अरे फैसला हम सोच समझ करता ही काका, एहमे नारायणपुर, कसिगियापुर, असल्दीपुर और करौदी वाले ना अइहें, तोहई दुनू जने अउबे, कायदे से मेड़ बनाए रहबा, त आवे जाए में तोहई दुनू जने सुख दिया रहे। बात तो सही है। अब का करे, तू काटत हा मेड़वा ओकर, और राजू फोन कइ तोहई बोलावत है, जबर चोर से निमगावे। प्रधान तोसे कही थे, जवन फैसला किया सोचे समझ किया का बताई देता ही। अरे राजू सोची समझ करता ही का, गलत बतावत ही, और चार जने बोला दिखाई लेके। रचखिया आवा, यार ये आवा। चला। देखा प्रधान, हाँ। ओकरे पास दुई वोट बा, हाँ। अब हमरे 12 वोट बा। बहुत सोच समझ ली है, हम बताई देते हैं। चला। ये फंस गया सीएम। देखा बचुआ, झगड़ा झंझट जिन करे। अब नाहीं ते चला जाइए भाई थाना, थाना पुलिस होइ जाए, इनका गिरिया के मारे हुआ है, अब है फंस जाबा, एसी ज्यादा पैसे लागे। हाथ बीते संतोष कह के रहे के चाही, जाने? बात तो सही है। हाथ बीते से कुछ होत ना है। ये बड़ी अच्छी बात कही आप। चलो ठीक है प्रधान, ला फरुआ ला। ठीक बा, एका मेड़ दुनू जने बनाई ली है। ए, तू इधर आओ, सुनो। आओ। देखा काका, 12 ठूठे बदे इतना हमें जिन परेशान कर, राजू गलत फैसला दे दे। और केहू देखे आज का कहे प्रधानवा कैसे फैसला कर दे। तू राजू है 12 ठूठे के धौंस देत रहत हमें हरदम। जाना कायदे से रहा, बुढ़वाई जाए। नबकी पटक मारे परेशान हो जाबे। जात ही हम। 12 ठोटे बदे राजू खरीद ले आ हमें एकदम। जा कायदे से मेड़ बान्हा। परेशान करत है।